आज अवधी कॉमेडी में आप सभी का स्वागत है। धन्यवाद। दबंग भौजाई, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। बैठा। अरे बहिनी, एस होइ गे, तोहका दशहरो बीत गे, उहो जौन करवा चौथियो बीत गे। आज तू देखानू हो, कहाँ रहू जौन देखातू ओखातू नाही? गए रही बहिनिया चवैना भुजावे। अच्छा, हाँ। और ठीक है? हाँ, और सब ठीक है। तो बहिनी, सारा त्योहार बीत गए, तू चवैना भुजावत है? अरे, हम कहिन कि अब आज इतने दिन बाद जाबे तो चवैनुआ भुजाए के लेहे चली अपने बहिनिया के लड़कवन के। लड़कोए कहाँ गए तोहार सब? लड़को इधर उधर, हाँ, वही झिटकू आ है, झिटकू बोलावत है। झिटकू, ए झिटकुआ। क्या अम्मा? अरे हियाँ आओ रे, तोर जौना बुआ आई यहाँ, आओ जल्दी। क्या है बुआ? हाँ, आओ भैया, आओ। और बुआ, कहिए हाँ। आवा भैया, तोहरे बरे लइया भुजाए के लइके आई यही। हमका तूका बहुत नीक लागत है। हाँ, भगवान बनाए रखे तूका। ठीक है बुआ। हाँ, हाँ, दूधो खा, पूतो फला। ठीक है बुआ ही। तोहार बुआ है भैया, तोहार बियाह करे बदे आए हैं, कहतिया बियाह हुआ न हुए। सही में? हाँ भैया, तोहार बियाह हुई। ठीक है अम्मा। हाँ। वही निधि और शिव कुमार कहाँ हैं? उनका भगवती गाड़े दोनों का, ओका हरामजादी कहवे तो आज बियाहवे न कराई देइहैं। तू जाने वो बड़ी परसनतापी नहीं है। उन्हें के ना बताऊ, चुप्पे से मंदिरी में लइ जाए तोर बियाहवा कई देबे। ई लंगड़ऊ बियाह करा चाहत है। आ बहिन, सुकुमार भैया फोन करी थे। अब भैया फोन कई दी। हेलो। हेलो भैया। हाँ दीदी। जानता हाँ? हाँ। ओ लंगड़ऊ के बियाह करावे के बात करत रही ही, बुआ आई रही, मम्मी रही ही। उ का करिहैं लूली लंगड़ी के बियाह कराए के, बतावा, हैं? और तीन हिस्सा लाग जाए, बियाह होइ जाए तो जानता हा आपन सबके हिस्सवा कम होइ जाए। ई महतारी ना हमका तोका कहत ही, तोका कहीं भगवती गाड़ा, ओका कहीं हरामजादी। अब बतावा, इनके कौनो मया नहीं ना, महतारी हैं, वही लंगड़ऊ के मया थी। आवा तो जानता हा बात करी, एहकर बियाह नहीं हो दे का है लंगड़वा के। अरे। शादी हुए न दिए, एका कौनो न कौनो हिसाब बनावा कि कट जाए बियाह। हाँ भैया, जानता हा, एका कैसो करा, चाहे आज घर में लड़ाई करे, महाभारत करे पड़े, लेकिन जानता हा कुछ न कुछ करे का है। एके बियाह होइ जाए लंगड़वा के ना, तो मम्मी लंगड़ऊ बहुत मया थी, जानिया? हाँ, मया की तो बहुत। हाँ, बहुत। हमका तोहका कम मया थी, ओका ज्यादा मया थी लंगड़वा का। का जानी का करिहैं लुलवा के बियाह कइके। उनके बियाह, अरे बियाह तोहार होए के चाही, पहले तोहार बियाह होए, तबो। दीदी, एका लंगड़वा के पहले जो ना दबावा जाए। हाँ, एका मारा जाए। पहले चला मम्मी के सुनावा जाए चार बार। तू आवा, हम तोका बताई। हाँ, ठीक है। आवा, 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 जल्दी आवा। आवत है, आवत। हाँ, हम लुकाए फोन करे है। ठीक है, ठीक है, आवत है। ठीक है, फोन रखा नहीं बहिन, आए जइहैं तो चिल्लइहैं। हाँ, ठीक है। ठीक है, ठीक। दिखात तो नहीं ना, चला भाग चली अब। हमका लागत भैया आवत हैं। आवा भैया, जल्दी आवा। हाँ, सब नाश कर दे हैं। हाँ, चला मम्मी से बात करी दोनों जने। हो, चल, चल। का हो महतर्रा, ई का करत गया तू? नाश करावत यहाँ, ओ लूला ओ लंगड़ा तू बियाह करावत यहाँ। कहाँ गई बुआ? का करबू बुआ का, आय? का करबू बतावा? तू सब हमारे लड़का बच्चा हो कि तू सब पटीदार होए होए आया हा? एक तीनों जने, तू उनका देख के जरे, वो उनका देख के जरे, उनका देख के जरे। हाँ, हाँ, जो तू समझत हुआ, उहे समझ लिया। हाँ, हम पट्टीदारे ही दोनों जने। तू जौन करती है ना, सब हमका पता लाग गए। तू बियाह करावत यहाँ लंगड़ा लूला का, हम ऐसे रहबे? ऐसा है, जब इतना झार परसंताप होए तो तोहार बियाह न होई, अब होए तो उही के बियाह होई। कहाँ गए वो झिटकुआ लंगड़वा? सुनत यह दीदी इनके बात? जब पीटा बाज ओके हाथ गोड़ तोड़ डाला। अच्छा, जा, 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 चल, जा, जा, हम बियाह हो के बाद जा, बियाह करूँ आज। जा, जा, जा। बोल तो दिहे है, लेकिन ऐस ना होए कि हमरे लंगड़ो बेटौना के इन्हने सब मारे दोनों मिल के। एक तो उ चले ओले कम पावत है, कौनो विश्वास नहीं, न जाई देखी तो। ये तो खींच दी। पीछे लायक हो गया। अम्मा बियाह हो, अम्मा हमरे बियाह करिए हो तो शिव कुमार, निधि खूब जरत है। आओ ठीक रही। पता नहीं कहाँ गए, इतनी देर से ढूंढत है ये। अब दीदी यार, छोड़े महीने का मारे का है, नहीं तो लंगड़ा बियाह हो जाए तो हमका बड़ी दिक्कत हो जाए हमारे। का भाई, बहुत खुशी में बाटू का तू? हैं? आए भैया। बियाहे खातिर परेशानी है तू। बियाह कर दी। मार, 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 मार। बियाह कर दी। कि तो अम्मा से मना कर, मना कर। अम्मा! अम्मा, अम्मा चिल्ला, अम्मा का करिए? चुप, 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 अम्मा का करिए? चुप, एकदम चुप, चुप, पहले खड़ा हो, रुक जा, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। बियाह करबे? बोला। बियाह करबे? बियाह करबा? करबा? हैं? कब बियाह करता है वो तो, अब फिर मत आओ। एका जान ले, हाँ। सब सुनत रही, रात में सोबा, भाई बेटा, इरा तेर ले, गणासी से। कि तो चुप्पे बियाह मना कर दे अम्मा से, ठीक है? अबे हमार बियाह नहीं बा, तू अपन बियाह के लिए परेशान है। क्या होगा बियाह करे? चुप, चुप, चुप। अब भाई अंगुरिया के तू कहा है, ज्यादा आवाज कर दे तो खुद पहुंच सकते हैं। मना कर, बियाह न कर, न कर, ना। कर दे बियाह। हम कुछ नहीं, हम नहीं चाहिए, हम नहीं चाहिए। भाई, भाई हो तो हमारे पहले बियाह हो कि तोहार हुए चाहिए? कुछ नहीं। तोहार के बियाह करे? ये बड़कवा के चक्कर में, हम बड़कवा ही बियाह हो जाए, ये लंगड़ी लूली के बियाह करे के चक्कर में। अब माई बोलेगी। अब बताओ ना। मना कर ना, मना कर। माफी मांग। माफी मांगा। हाँ। और एक काम अम्मा से कह दे, हम बियाह ना करब। और अगर कह दे, हाँ, बियाह करब, तो रात में सोबत गतई से काट डालत है। अम्मा आवत है, भाग जा, चल, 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 चल। ए, का भय? हाँ? शिव कुमार है। हाँ, मारे का? चुप रहा, चुप रहा। निधि मारी हो। शिव कुमार, दुनिया में के हम करब, छोटा है कि बड़ा? नहीं, तू बड़ा है, तू बड़ा है बेटवा। हमसे कोनो जने को बदला लेना है, दू जने। अरे, उनका अबहीं हम काटी थी, जाना, तू चुप। या, ये भाई है कि हमारा दुश्मन है, भाई। बताओ, का मिलके दो लंगड़ा के अपन बिटिया दे हमका, हम बियाह न करें। नहीं तो आ बियाह होए, अच्छा होए, अब उही के बियाह न होए, और जौन महंथरवा है ना, ओका तो ओकरे ससुरे भेज के तबे दम लेबे। तू चुप हो, तो हम बियाह करा दे, चुप हो, बियाह करा दे। ना, हम करौबे, हम करौबे। हम बियाह न करब, हमका मरे के नहीं ना। अब न करबे बियाह? ठीक है फिर, अब न तोहरे बियाह होए, न उही बियाह होए। अब दूनो जने के बियाह न होए, अब फैसला होइ गया है। और जौन यहाँ महंथरा वो अपने ससुरे जाए। चला बेटवा, चला माँ भैया, चला करी।